जय श्री कृष्णा, राधे राधे। और सब कहत हैं ना कि एक लड़की के घर उनकर ससुराल होत है, त ई सही बात हौ, 100% ई सही बात हौ कि उनकर जौन घर होत है, त उ ससुरालय होत है, लेकिन वो कभौ ई बात स्वीकार नाय कइ पौतिन, कभौ भी ई बात वो अपने दिल से नाय मनतिन कि हमार घर हमार ससुराल हौ। उनके अइसन लगत है कि जहाँ हम पैदा भए, वही हमार घर हौ। कभी भी अगर जाए के होत है ना, त अइसन होत है कि हम अपने घरे जात हई। और पता नहीं, वहाँ घरे से अइसन रिलेशन बा, अइसन रिश्ता बा ना कि कभो भी मन में नाई होते कि हमार उ घर नाई हौ, हमार घर ससुराल हौ। भले वहाँ मनई रहै न रहै, लड़किन के वहाँ कहाँ रहे बिना मौका बा, कहाँ रहे बिना टाइम बा, लेकिन फिर भी आत्मा से अइसन कभो होबे नाई करते कि उ हमार घर नाई हौ। आपन घर अगर केहू कुछ कहत है ना, त आपन घर के नाम पे न, मइके के घर जौन होत है, जहाँ पैदा होथिन लड़की न, उही के आपन घर मानत हिन, उही के आपन घर स्वीकार करत हिन। त भइया, एतना अधिकार न छीने चाहे, एतना त कम से कम महतारी बाप, भाई भौजाई जे केहू रहे, एतना अधिकार न छीने कि लड़की इहौ न कहि सके कि हमार घर हौ। राधे राधे।